ए, का कचकोत है? ठीक है, रखा फिर। खाद। एमू आवा। कहत ही ब्लैक मिल जाए, 380 रुपये बोरी परे। भैया, हम तोरे गोड़े के, ते हमका खाद दिया था, बात चल। नहीं, हम ना देब खाद यार, जा तू ना भागा। अरे यार, गोड़े हाथ में ना गिरा, एक काम करा, तू चला हमरे साथे। के हाथ तू यार, चला आए बाटा हियाँ, चली तोरे साथे। या हमार कार्ड, जौने फाड़। नहीं सर, सर। हाँ यार, तोका हम ई बिना फोन करके बताए देत ही, बाद में जिन कहे कि खाद चुक गए, हम ना पाए, या हुआ है। अबे मौका बा, थोड़े बची है। हम कहती और जल्दी चला आवा, लेके चला जा। हमार आधार कार्डवा जमा बा, खदिया हम इनका दे दे पहले। 1 मिनट रुक जा, देत ही ना। हाँ यार, थोड़े बची है और टाइम कम ही है, मतलब शाम तक आके ले लेना, चुक जे बिहान हुआ तो फिर जिन कहा। हम कहा दे इतनी देर से आई, हम खड़ी है, खत्म हो जाए तो हमका देबे, फिर कहबे खत्म हो गई खाद, है ये ना, अब दूसरे बोला बोला देत बाटे। अरे तोहका मिले, परेशान जिन हुआ। चलो ठीक है, रखा तो यहाँ। हाँ, हाँ, एक ले ले भाई, जौन चाहे एक आध दुई बोरी तोहका। दुई बोरी मौक चाहिए, मेरे 2 बीघा खेत बा। फिंगर लागे तो हम। फिंगर कहाँ लगाई? दिवाली में लागे कि खेते में लागे? अरे वो फिंगर ना है। तो? औंठा, औंठा। कहाँ लगाई? फिंगर लागे, ओकरे बाद जानती है, OTP आए। कहाँ जाए फिर उ? अरे हियाँ आए OTP। तोरे केथा लाए, बस लाए कि टेम्पू लाए कि उ तो बैटरी वाली गाड़ी से? कितनी बड़ी होत है? तू पढ़ी लिखी है कुछ कि ना है? नहीं, एक दिन स्कूल गए रहे, मैडम मारे नहीं, तब से हम स्कूल ना गए। फिर हमरे अम्मी कहीं, "रह दे बिटिया, तू स्कूल जिन जा करा।" तो का करे खाद ले चली आया? तोरे नाम कैसे खेतवा होई गवा, हम ना समझ में होता है। अरे, हमरे बुढ़ऊ लिख के गए थे। वो साहब। खाद लाए का हुआ, लेके जाएंगे, हमरे आदमी आवत, बट उनका कहें, "तू जा लाइन लगाओ, हम आवत नहीं लेके।" तो नहीं का आवत है ना? हाँ, तो दिहाड़ी कह के खाद लेके हम बैठे अब रखा, तो दिहाड़ी कह के पैसा लेके आई है। अरे, तो OTP कहाँ से बताऊँ? मोबाइल वोबाइल चलावत हूँ? नहीं, हमरे पास मोबाइल है ये ना बाटा। बिना OTP के ना मिले खाद। हम कहा थे OTP आई जाए ना, तब जब तू कहा बाटे OTP आए तो आए OTP, हम आते पहले खाद। अरे मोबाइल ही में है तोहरे, OTP हमका बतावे पड़े, हमार लिखा है रजिस्टरवा में। ए क्या है भैया, ए, ए भैया रुक जा पहले। हम कहा थे मोबाइल जब हमरे आदमी ना चलाते हैं, हम ना चलाते हैं, हम चिट्ठी लिख के अपने अम्मी के देते हैं, तो कहाँ से OTP तोका हम बताए दे? अब तोरे OTP बिना हम चली 10-12 हजार के मोबाइल खरीदी? हमरे इतना रुपया ना बा, ठीक बा? हम आदमी 300 रुपया के दिहाड़ी करत, जेमे नून, तेल, लकड़ी सब खरीदत है, लड़के के पढ़ावत बा सरकारी स्कूल में। अरे अब शांत रहा, है ना? ले भैया, फार्मर रजिस्ट्री, आय, खतौनी, पासबुक, खाद दे। ये भैया, एकरे मतलब हम पीछे चली गए ना, तू इनका सबका कागज वागज दे देत, पर इनका आदमी का कहला कि इनका खाद दे देबा। का कहे ना, ई सब लागत है, तू ना करवाए बाटू तो आधार कार्ड पे देते ही तो OTP ना बताओ तो कहाँ से दी तोका? हम OTP कहाँ से लाई जब कहाँ दे? अरे भगवान, कहाँ कहाँ से मेहरारू आई जात ही। हाँ, हम आई अपने घरे से आई और कहाँ से आई? महुआए से आई ही। तनी देर शांत रहा, तोका मिले खदिया बस। कहो तो नमवा का है? चोन्हर, चोन्हर वर्मा, द्या खाद लग जाई। ई तो निमरू के नाम बा, कागजवा जौन बनवाया सब आइडिया उडिया। हाँ, तो निमरू हमार मित्तर, माने दोस्त। दोस्त कहो, दिन तो खदिया बिना ही लड़त रहा, आज दोस्त हो गया, हाँ? खाद दा बस, फालतू ना बोला। हाँ, जितना कहा था उतना ही करा बस। हमार दोस्त आई, हमरे कहे में चले, तोहरे कहे में ना है। कहो, एक बोरी ले जा चुका है तू? हाँ, ले जा चुका है। तो का है पा 10 बोरी मिले, चला आए बाटे, खाद दे, खाद दे। काहे? अरे, कागज ला दी नहीं पूरा, तो का जाए वो, पर देखो जा, बता देता ही। हम जानते ब्लैक, उहे जौन आटे ब्लैक में बेचवइया होबे। 1 बीघा खेते बा इनके नाम, एक बोरी दे चुका है, और अगली बार आए लाट तो फिर मिले, जब ट्रक आए तो। हम ना जानी, हमका जब जय बोरी जरूरत पड़े, तब बोरी के कागज देत है ना, कागज जब ज्यादा जरूरत पड़े, हम एक के खेत में 10 दाएं दोहराओ, कबे? और का? हाँ, खाद देबा। जब कहा तय ना मिले तो सुनात ना का है? कैसे ना मिले बताओ तो, हाँ, एकर मतलब ना है ना चार्ज तोहरे हाथे में है, जौन मर्जी तौन करबे। हम नियम के खिलाफ ना दे, 1 बीघा पे एक बोरी बा, एक दाएं दे चुका है। नहीं, नहीं, नियम के खिलाफ ना देबे। और जौन रतिया में जौन मैजिकिया बोलवा के लदवाई के बेचत है वो, तो दिमाग खराब है का, है? ए, ठेला जिन बताए देता ही, अधिकारी आई इज्जत करता ही, नहीं मार मार ना तोहका लाटा का तू हमका मार दे, हमका मार दे तू, हैं? हमका मार दे। हम अरे, अरे। बता, बता, खाद बांटा था, चुपचाप बांटा। ना मिले खाद, पकड़ एका। और ज्यादा करबा तो अगली बार तोहूँ ना देब खाद। नहीं, हाँ। एक बिगल्ली खेत आए, माया बोरी ले जाए 10 दाएं। बेचे रहा ब्लैकमेल में, अगर तोहका जौन आटे ना, जौन आटे लंबे पहुँचाए दिन, तो हमरो नाम ना चुनना। अरे जा पहुँचाए दे जहाँ मन के, ठीक है ना, हम नियम के खिलाफ न देब। नियम के खिलाफ बतावता, रात में गाड़ी बोलवा के लदवा दे, यहाँ सब ना है, बतावता, ई बगली घर है, सब देखत है। का होता? देखत रहा इसे, तू देखा। हाँ। तू जा एक बोरी निकाल ले। के हम? हाँ। ठीक है। निकाल लेबू कि नाहीं? निकाल तो ना पाऊँ, मगर ना मोल हाँ, तो घेर्रा के लेके आवा। आज ये दिमाग खराब करे। हम तो कहत ही भाई, चलते ले ले दुकानी, जौन महंग साहत मिले, देखा जाए। ओ भाई, ओए। का बा भैया? का भाव खदिया मिली? खदिया नहीं, घंटा मिली। अगर मिली होत तो लइके ना आवत होइत हो। खाद ओद मिले ना भाई, हमका आशा एकदम छूट गया है। का है कहो? अब यार बतावा भैया, अब जौन आटे सब चीज ले जाए, उनका प्रूफो देत ही और खादे नहीं देत है। हाँ, हम तो कहत ही तू हियाँ खड़ा होई टाइम न पास करा, अब बढ़िया चला घरे, कतो दुकानी देख ताक के लइ ले भाई, नहीं जानता है, हियाँ खाद खूद मिले मिलाए ना। और तो जानता भैया, जे आए है ओकर देख राजी नहीं ना सारे। हाँ। फोन कइ के जौन आटे बोलावत है कि आए के लइ जा, नहीं खाद तनिक बची है, चुक जाए। अच्छा। हाँ, ये हियाँ जान ले भाई, एकदम काला बाजारी चलती है, जेहिन के पहुँच है उहे पावत है। हमरे तोरी खान मनई आई है, सबेरे 6 बजे से लाइन लगा रही है, संझक 6 बजे घरे लौट गई है, अंत में पता चले खाद इन खतम होइ गई। एक काम करा, चला हम देवा देते हैं ना, आवा। ए भाई। हे भाई, इनका देखा, अपने खाद मिले के जोगे नाहीं ने, अब हमका चलता है खाद देवावे। एक काम करा महाराज, तू जाए के लइ ले, हमार टेंशन छोड़ा। अब हम जौन आटे चलते ही देखे कतो लइ ले। और जानता है, कहन कि ब्लैको में कहिए लइ ले, 380 रुपया बोरी। बतावे, इतना पैसा जेकरे ना होवे, उ कहाँ से दे? बात तो सही कह रहे, लेकिन तोका हम खाद देवाउब, बाबा, हल्के में जिन ले हमका तू। कहो चली, हम तो कहते, कहा पता, इन्हीं का आइडिया पे लइ लेबी यार। जा भा, तू जा, मारपीट करा, हम ना जाबे, जा लइ ले आपे खाद उद तू। आवा। चला देवाई देबे भाई के जान ले। कहत ही यार सेठ लइ जाते यार 10 बोरी, व्यवहारी क्या है, मैं तोका कहत ही लइ जाए बेचा यार, हमरे रहते हुए तू काहे दिक्कत लेते हैं? कब? चला ठीक है, शाम की आया, लदवा देब 10 बोरी तो, ठीक है? ठीक, ठीक। ए, का होगा छोटा है? ठीक है, रखा से। खाद। लावा आईडी लावा, फार्म आईडी लावा। फार्म आईडी नाहीं बा। आधार कार्ड, खतौनी? कुछ ना ली नहीं। तब का मुँह उठाए चला बाटे ये खाद ले, कुछ ना है ना तब। अच्छा, ये लिया क्या तो का ये? अरे यार, इनका हम लिया के आए हैं। हाँ, वो कहें जौन चला तोका खाद के देवाई दी, और हम कहे जौन इनके लगे आईडी ओडी होबे करे, अब हियाँ पता लागत ये कुछ नहीं। हाँ, तो कुछ ना, ना खाद ना मिले, ठीक है, जा। अरे यार भैया, हमका जरूरी है, 10 बोरी जरूरी है। 10 बोरी हो? वो आईडी एको ना आया है। आईडी एको ना आया। एमू आवा। कहते ही ब्लैक मिल जाए, 380 रुपये बोरी परे। अच्छा। हाँ, वो 8 बजे के बाद। 8 बजे के बाद? हाँ, और दुई आदमी आपन लिया है, और जोने फटाफट ला दें, फटाफट निकल जाए। काहे, कौनो दिक्कत है का? अरे यार, आरी बगल वाले जान जाते, झगड़ा करे लगा थी रोज। तो कत्ते बोरी चाहिए? अब ये जान ले भाई, चार बोरी जौन आटे चाहिए, 4 बीघा खेत बा। चला मान ला, छह हम ले ले, चार तू। अरे तो चार लेंगे तो आईडी ला के देना। अरे तब जब ब्लैक में ले हम तैयार हो जाते हैं तब तो। काहे का मतलब खदिया ब्लैक में देगा? ब्लैक में का हो जनता है यार, 380 दे, ब्लैक ना होना है, ब्लैक में तो 600-700 ले वाले हैं। का हो रे भाई? 166 रुपया बोरी आवत क्या है? हाँ, और का? 380 लेबे, मतलब 120 रुपया ज्यादा पड़ गया है भाई। अरे जाए जा भाई, अब ले, पहले ही ढेर के टिटिम्मा ना फैलाओ, ठीक है ना? ये बिना काने में बताओ तो चिल्लाता है। ए भाई, मैं करबे का हो? बहस ना करे यार, ये देख, मतलब, हाँ। यूरिया आँखी में ना रगड़े के मिलती है। हम पता का यार, ये दो चार दुकान भाई, उहूँ खत्म है, ये आखिरी उम्मीद है। ठीक है भैया, हम तोरे गोड़े के, ते हमका खदिया दे दे, बात चल। नहीं, अब ना देब खाद, जा तू भाग। अरे यार, तोरे हाथ में ना गिरा, एक काम करा, तू चला हमरे साथे। के हाथ तू यार चला आए बाटा हियाँ, चली तोरे साथे। हम के यही? हाँ, के है तू? अरे यार भैया, पंगा ना ले भाई, केतनी खदिया बची है? अरे, एको ना बची है, ना देब खाद। अरे रुक यार, बताई निकाले दे दो। कहाँ होगा झांकता? कहो भैया, अबे 100 बोरी खाद है, बताया जौन अटे 10-20 बची है बस। या हमार कार्ड जौन फाड़। अरे, नहीं सर, सर। कहाँ तो सर? Sir, sir. ये पकड़ो पहले। सर, गलती हुई। साले, ब्लैक में खाद बेच रहा है, हाँ? सर, पहचान ना पाए सर। देख रहा हूँ इतनी देर से वहीं बाउंड्री के पास खड़े होकर। नहीं सर, गलती होगी सर। गलती हो गई। सर, बैठे। साले नहीं, तुमको ये बताओ, कौन बोला है ब्लैक में खाद बेचने के लिए? वो भी 10-10 बोरी, हैं? नहीं सर, ब्लैक में ना बेचते। साहेब, आपके हैं, हम जौन है, हाथे गोड़े, ये तो तबाही हमारे ढोंढ़ा दबा देने, मारे क उतारू हुई गए रहे। हमारे खाद एवं रसद विभाग का अधिकारी। अच्छा, मतलब साहेब, साहब, कहा गलती होगी। सब कह दी। जौन ले साहब, जौन खर्चा बर्चा हाँ, लेके। खर्चा बर्चा नहीं, तुम्हारा कोऑपरेटिव का लाइसेंस रद्द होगा। अरे नहीं, ऐसे जिन करा, नान का देला, हाँ। कहाँ जाब हम? साहब, गोड़े गिरते तोरे। तुम्हारा कोऑपरेटिव का लाइसेंस रद्द होगा, उसके बाद तुम्हारे ऊपर जो है एफआईआर दर्ज होगा कि तुम ब्लैक का खाद बेच रहे हो। जो भी जो है कोर्ट तुमको सजा सुनाएगी, सजा अलग से काटना पड़ेगा। नहीं, नहीं साहब, यही बात यही दबा दी साहब। ऊंट पहाड़ के नीचे, हमहू सब इनके जौन आटे गोड़े गिरत रहे कि भैया साहब। एक एक बोरी खाद दे जा। अब बतावा, किसानन जौन आटे परेशान रहत रहेने, उनका खाद ओद मिलती ना रही, ये सब ये जौन आटे ब्लैक में बेचत है, जेके एक बोरी का आवश्यकता है, वो 10 बोरी ले जाता है। कहते तो हम सब एको पौते नहीं है। साहब, रहम कइ दे, थोड़ा गरीब आदमी है। वही रहम होगा। चलो, बहुत देख रहे हैं, कम से कम पाँच छह कोऑपरेटिव को बंद किए हैं, सब जो है ब्लैक में बेच रहे हैं। यहाँ किसान परेशान हो रहे हैं, तुम लोग ब्लैक में खाद बेच रहे हो। नहीं साहब, किसान ही देते साहब। किसान को दे रहे हो? अभी बात कर रहे थे जो है कि आओ उठा ले जाओ, 10 बोरी है, ये हो गया, हो गया। चलो पहले बताएं। चल। साहब, छोड़ दें।